हम सोची कौन आफत आ गई, आफत का आवत रहा है, शायद लैट्रिन जात रहे, वही बंद होई की। यार पंडित जी, हम तो सुने रहे सब दिल की धड़कन बंद होत है, ता कस लैट्रिन बंद होइ लिया। चला ठीक है, चला हम आवत है ना। ठीक है पंडित जी, चलते हैं ना। हाँ, चला हम आवत है। ठीक, नमस्ते। आवत है, आवत है, जल्दी आओ। यार, आज का बताई, आज एको मुर्गी ना जाल में फंसेन। सबेरे से बैठे ही पोथी लेके आपन। अगर केहू आइ गया ना आज ना, बिना बोहनी करे उनका जाए नहीं देब, चाहे जौन होइ जाए। सबेरे से कुछ पाए ना आई अभी तक, जेब गरम ना भई। चलिए तो घूमिए मैदान, तब ओकरे बाद तब आइए के देखब। पोथिए ही धइ दी, का कलैया। यार, चली पंडित जी के बुलाइ ले आई। ना तो यार, कल दिसे 16 होइ गया है, शादी के मुहूर्त निकलवावे के बा आज। चलिए, बुलवा ले यार, हल्दी से। चली यार, पंडित जी घर आए यार, चली। आवा, चली हल्दी से। चली यार, जल्दी से भनाट के वही करी। का बा हो? पंडित जी, पंडित जी। बताओ का बा? चले, बियाह के मुहूर्त निकाल दें आज। के कहे? हमारे। यार, हम सोची कौन आफत आ गई, आफत का आवत रहा है, शायद लैट्रिन जात रहे, वही बंद होई की। यार पंडित जी, हम तो सुने रहे सब दिल की धड़कन बंद होत है, ता कस लैट्रिन बंद होइ लिया। चला ठीक है, चला हम आवत है ना। ठीक है पंडित जी, चलते हैं ना। हाँ, चला हम आवत है। ठीक, नमस्ते। आवत है, आवत है, जल्दी आओ। या गोड़ हाथ धोइ ले ही, चली पहले एकल ले चली। आप पथी वहीं भुलाइ गए रहे। अब चली यार, बुलाए हन मक्खन चू, चली उनके रखी मिल गई। उनके कब तारीख भी आवा जाए, देख ली। चलिए किरा शॉर्टकट से। मक्खन चू, कहाँ बाटे हो? देखात ना यार, बुलाए चला गया कहाँ? हे मक्खन चू, कहाँ बाटे हो? आवा यार। आइए पंडित जी। नाही, अबे अपने घरे बाटी। तोका ना जनात बा कहाँ बाटी? अरे, चला ठीक है पंडित जी, हम खड़ा रहे, हम लावत है अब कुर्सी उर्सी, ठीक है? हाँ, जा कुर्सी लेके आओ, बैठी बिनु। पंडित जी, बैठे, बैठे। ई क्या लाया है यार, हमें ससका के हमको मारबे का? नाही पंडित जी, जानो हम बैठे तो गई है, असल हम गरीब है क्या फिर ने? यार खटिया लावा, जगह किनारे करा। ना दिन रात जा तू खटिया ला, ना दिन धर्मशाला बीते हुए। ठीक है। वही संझा बीते चली गया तो। कहाँ रह गया यार कुर्सी, ये लान तो खटियो ना लेना बे। ला पंडित जी, खटिया। यार तू का चाहत है? बियाह के मुहूर्तो निकले कि ना यार, तू खटियो टिका लाया है, इसे कौन खटिया है? ना काले पंडित जी बहुत गरीब है, ने खातिर से खटिया बना, वहाँ लेटी थी, तो खाली ला बाटी गए हम। बैठिए। यार बच्चे, तू इतना गरीब है, हाँ? चला आशीर्वाद देते, एक साल बाद तोरे टक्कर में क्यों ना रहे। ठीक है पंडित जी। बैठे यार मक्खनचू। बैठी महाराज। हाँ बैठे, बैठे आराम से यार, कहा गरीबी हमका लात बात हमको पहुँचाइन दे। तो महाराज, हाँ? बियाह कैसे होए? के के यहाँ का बताउबे, कैसे होए का हम कैसे बताए? के के यहाँ बतावा? हमारे कुकुरा का है। यार, तो कम कुकुर के पंडित लागत ही। सही से बतावा, मजाक जिन करे। हम आए गए, हम आए बियाह। अच्छा, अपने घर कुकुर तो ही नहीं है। चला, देखा तही। देखें। अरे यार, हमें का झांकत है? कैसे देखा थे? देखा, मैं सब जान सकी था, पे रास के बताओ ना। एक बहाने कुछ मिल जात है यार, वो झांकत है। देखा बच्चे, जौन तहार शादी परी बे, वो 40 अप्रैल 1926 में। 1926, 40 अप्रैल? हाँ। कब से अप्रैल, 40 अप्रैल आवे लिया? ये हमरे पथी में ये लिखे बा, तोरे कुंडली के हिसाबे। ओके, मतलब हमार शादी कभो ना होए, 1926 तो बीत गई है। यार बच्चे, हमहू लागत बा तोहार बियाह ना होए। का कहे पंडित जी? यार, हमरे पोथिये में 31 अप्रैल, 31 कहते, 40 अप्रैल दिन बसकोठी वार देखावत बा। जब बसकोटी कर मुँह कर लखबे तो बसकोटी वार ना देखाए? यार बच्चा, बसकोटी कर मुँह कर ना देखत, हम अपने पोथी कर मुँह कर देखत है। तोसी पंडित जी तोर बस के बा ना, तू भाग हुआँ से, खसक ला तू हुआँ से। सीधी बात, तू खसक ला हुआँ से। अबे यार, बलाया, अच्छा, जौन हमार बलाया को दक्षिणो दे दे कुछ। लेबे? यार, ये सब का करे जाते हैं? ये दक्षिण हमारी है। खासकर हम बंगाली बलवा के आपस शादी करवा लेब, जा। ये बंगाली रहन, ये लेके उबे, बियाह होए न तो है। धरा पोथी, अब भागा। ए यार, हम आ गया है। खासकर हम भागा हुआँ से। अब ये यार, हम आपे ले ले चली। तोरे खियाँ आज बार बियाह करावा नहीं आऊ। देखे तोरे बियाह में पानी नहीं बरसत बताया, तो बंगाली जौन लावे जाते हैं। वहीं बंगाली बह जाए नागिन बन के। रुक रे पंडित जी, रुक। रुक रे पंडित जी के। हम बंगाली वाला शादी करवा लेब। अतन ताई न्याय नहीं है, भक रे पंडित जी की। आज